राल टपका परत है। मिर्चवा लगा नाई आए कि खाई लिए, बस सी सी करें। काम या धंधा में बाझा गा है भाई, अब कहाँ से लोढ़ा चलत? का कहियो? परपंच में जीव तोहार लाग है, और का कहें? अरे हम तो बहुत परपंच करित है, अब हमरे तरह परपंचिन किया है? नाही तो ऐसे एक बात पावत हो, बस सबसे गावे लागत हो, यही मेर भवा, वही मेर भवा। तो तू लड़ाई मार डरी हो, मनई मनई। अरे आप बिल्कुल, हम तो बिल्कुल लड़ाई मार डारब कि बिल्कुल एकदम सबके हम ब्रह्मा होई, सबका द्वार लिखित है, यमराज होई गन हम, यमराज। प्राण हरि लियब सबके। या माई छटके कूदे रे, ऊ सबका नचनिया बनाई दी। घर मा बने दादा गल्लावा है या लगाई दीन गा है। और ई नाई अंदर कइ दिया, पल्ली बढ़ाइन ही, पल्ली। अरे दादा, पानी देख लियो कस बादर उठा है, हाय रे बाप। अरे मोछ फुलाए हर बार टहरे, या देखो दादा, अब जो कहूँ बरसा, सब सुलुग जाई, सब सुलुग जाई। अरे कौनो मतलब है, यह पसरा है, आए हैं, पसरे रहो, पसरे रहो, यह मुँह में बोलत हैं। अरे पसरे रहो, सब सुलुग जाई, सब गल्लवा भर। जहाँ आओ तहाँ निहाल होइ जाओ। अरे तो हमहूँ से पुरनिया ही, इनके कौन बात? बैठी रहो अम्मा, कौनो बात नहीं। जब कोई नहीं बिलगा तब तू ही का कैले हो? बैठो, कौनो बात नहीं। अरे च्यवनप्राशवा काहे खोल डारे हो? खाई ना। खाओ, खाओ, अब हम ना खाबे। ठीक, पूरा खाइबा। अरे तो एक चम्मच निकाल के खा ले, हाँ, तो तोहार तो वही जुठवा दे दे, हम ना खाबे, जाओ, जाओ खाओ। एक चम्मच निकाल के खा ले। तो का चम्मचवा में हम धरी नहीं, तू चक्कर हम देखा। अरे तो बड़ी झूठी हो, बड़ी परपंचिनी हो। अरे तू परपंचिन नाई हो ना, झूठी हो तू, बड़ी हरिश्चंद्र के पटीदारी हो तो लड़के। देखो, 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 कहाँ झूठ है, देखो। अरे। या तू हर बार छुई लिया है। और चप्पल पहिरे छुई लीन, हम खाई कबो ना खाबे। हाँ। तो हम अपन चप्पलवा धोई थे, निरमा लगाए लगाए। ई बेलक परत तो पूरी बनाए के तलिके धई दीन गा, चाहे पेट खराब होइ जाए। भला सुधि तो आवा कि दीपक ऊपक जलाए दीन जाए। चलो, भगवान कौनो मेर सद्बुद्धिये दिए। सिंहासन चढ़ी खड़ी है, हुआँ तरकारी जरि गा तो नाई देखात है, हियाँ बाजा बजावे के बड़ा ऊ है। ए रे, छी छालिया दर। ए रे, हुआ देखो। या हुड़ार खड़ा कइ दीनी बिच्चे में यहाँ। ए रे, जौनी वर ताको, तौनी वर सब निहाले है घर मा। या जरि गा तुहा नाई बिलगन। अब बोल ही। ए रे, कुछ कहवाओ ना, अब हम जा। कुछु नाई अम्मा, जब हमार कौनो नाई सुनत है, तब तोहार का सुनिहैं? अरे, कौनो सुनवाई नाई अम्मा, चलो अल्लाह जाए। यह लगा एक काने में। मौसम झिरझिर झिरझिर बरसत है और का सुन। नाई सुनिन। चिमिर चिमिर करत हैं। खाए पिए नीक नीक बनाए के देते ही। मेहर कुल्लऊ से और का लेना देना। अरे हमार तो कौनो बतिये नाई सुनत, न बूढ़ न जवान, बूढ़ हुआ पड़ा। खाओ, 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 देते ही खाओ बच्चा, खाओ। खाओ। ये। ऐ खरीद ले ले, औते है, खूब निकारो, पियो, गुंदवाओ। अब हम्मे का? चल दिहिन टुन, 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 हैं। और हम्मे कहि देती तो हम ना लइ जाए पाइत, लेकिन मुँह फुलाए हैं, हम्मे ना कही हैं। कर, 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 कर लड़के करत हैं, तौन उनका नहीं जौन है समझिए कि हम्मे कहि देती हम ना डाय आइत। ए रे, सब अपने अपने मन के जाओ, छटकउआ मारो। कहित ना तो अबही उठौती ना, ऐसे बहाय दिन जाई, फिरी आवा है, फिरी। गंधात। हाँ? गंधात। तू महकत ही हूँ। सफाई है घर मा, या सफाई है। अरे। झाँको, झाँको। हमें नाई बिलगात है। आवै द्यो, आवै द्यो। हमार तोहार कौनो सुनवाई नहीं अम्मा, गुन्ना ना। चलो। यह नास कटऊ दिन भर पढ़नी चंद्र, कलेक्टर बन जइहैं ये। ए रे, एका भगाए नाई दियत हैं, ई जौन है ई। मारी डारत हैं, अब्बे मारी डारत। हमने कौनो गलती नहीं की है चुलबुली काकी, तो काहे मारे रहे हो माँ? हाँ? कौनो गलती नहीं की है तो काहे मारे रहे हो माँ? तब मने तुहार हम आशा देखी कि तू गलती करियो नास कटऊ, तब मारी। हाँ? ये मोछ टनकाए बैठा रहा है इसे। अब मुँह में बोल लेत है, सुनाई ना पड़े जौन। अरे चाहे जौन बोला करी, चाहे जौन छटपटावा करी, लेकिन जौन है कौनो सुनवाई नाई है, कौनो बात ना सुना जाई हमार। अब हमार जीव बहुत दुखित है। अब हम एक मिला नाई पूत पतुआ लड़किया नान कौन कोई बात सुनार नाई। का करी, अभी बगिया में बैठी अब हम। अरे अब सब पुरनिया न्याय हाल होत होई। सब चरे लिया था, अरे कौनो ना हकिहैं कि हाँक दिए। अरे हो देखो, सब चर ली, सब। नहीं, मनई के यहाँ भूजिया है, बसों से जाती लड़त थी। अरे हम तो बहुत लड़ित है, तू एक सरियारी खियो। का कर रे, तार खेत खलिहान चरत रही, वो टाइम आज बर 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 गई ही करत है। अरे तू बहुत कान लगाए रहत हुई हमा कुली मा। घर मा पहुँचन ते से फिर धनन उठान किच्ची बिच्ची रे। हाय गवा गा। ऐसा लेके संझा तक तो खाली मुँहे तोहार चलत है पक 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 पक, और तोहरे नींद नाहीं आवत है। का? का करत हो? तब यार बाहर चाहे जौन सुलुक जाए, कुछ कही ना कोई का? का? का कही थे जौन है कहूँ वहार, कहूँ वहार धुन, कहूँ वहार धुन। और जौन है तब जब देखे थे तो हमसे ही बर्दाश्त नहीं होत है। जब फालतू में बैठा रही थे का कौन काम? अरे हम तो बड़ा फालतू, ये पूरे वीडियो में हम मौन धारण किया रहन भैया, बताओ तुही लोग, ये कुल हमका सतायन रह गया है भैया, का कही अब तुही लोगन से कही।